हींग कतौ ना धरी है। या धरे बाटू चोराई के, हैं? हमसे धोखाधड़ी। हियाँ हम ना धरे, अलमारिया में धरे रहे हैं। अरे हाँ, धरे हियाँ चोराई के, हमका अनहरी पढ़ावत या, अलमारी में रखे है यार। हाँ, हियाँ भुइयाँ में धरे, चूंटी माटा खाए भी ना की। हना ले, एक खाए ला बस, और पखा के पानी पी ला, बाकी भाई अम्मा देइहैं। का देखा रहा हो? देखा दाबा यार तो। का चेक करता है यार तू? यार भागत तो है यार, चक्का सब फ्री है यार। तो? अरे यार बतावा, पीछे हमारे एक लड़की बिक्की लेके आवत रही आज। हाँ। अब बतावा, हम गाड़ी लेके चलता है, बतावा, हमका पछाड़ के बिक्की लेके आगे भर रथे निकल गया यार, कैसे? तो ये गाड़ी में कमी ना है ना? तो? तोहरे अंदर कमी है। हमरे अंदर कौन कमी है बे? 80 साल बुढ़वा देखे है। हाँ तो? जैसे ऊ चलत है, वैसे तू गाड़ी लेके चलत है, तो लड़की पिछाड़ देबे करे। फालतू हमार खोपड़ी ना सनकाओ, समझे कि नहीं? गाड़ी हमहू भगावत रहे ही। हमका लागत ओकर बिक्की ज्यादा पिकअपदार है। ए माँ, ऐसे कर दे, कमी थोड़ी है कौनो। तू यार भाग जा ना, मैं पिटाई गया, आज बता देते ही। ना है यार, होमू ना आइए। असल में धमकी बहुत मिलता है ना। हाँ, मतलब हमार गर्लफ्रेंडवा कहत रही, अगर हेमू देखाई गया तो राखी बांध देब तोहरे। तेही बरे ना आइए। भैया, अपने भैकरा के देखे हा का तो? वही नीचे मुँह लटकाए बैठत बाटेन। केथा बिना मुँह लटकाए बैठा हैं? असल में गाड़ी लेके जात रहेन हैं। हाँ। एक लड़की बिक्की लेके आवत रहे, इनका पिछाड़ दिस, वही टेंशन में बैठा हैं। अच्छा, कहाँ बाटन? वही निचवा, हाँ जा। चला ठीक है, रखा है, यहीं पर कतौ गए ना जानता है। ठीक। का बा, काहे मुँह ना लटकाए हियाँ बैठा हा तू? आज के बाद हमका ससुरारी कबो कहू जिन जाबिन, हम तोका हम बता देते ही। अरे चला, एक दाईं होई गे जौन होई गे बा। हाँ, एक दाईं होई गे, बतावत यह। का भौजी कहा था? अरे कुछ नहीं। का कहा था भौजी, एक बार होई गे, होई गे? यार बतावा, हमका ससुरारी लियाई गए हैं। हाँ। बतावा, अंदर लियाई गए, सड़ुआनी का हमार हाथ पर कहती है कि राखी बांधा है। ए। अच्छा। बतावा, सड़ुआनी से राखी बनवावत है यार। ना है यार, क्यों ना बनवावत है? तो गलत आटे। बतावा, हुआँ जाए हमारी इज्जत लेती हैं यार। अच्छा चला छोड़ा, हम तो सुनता ही तोर के थो बिना रिसियाना है। कौनो लड़की तोका गाड़ी से पिछाड़ दे रही का? ए, जा दे, ओकर पिकअपदार गाड़ी, वो बिक्की रही, पछाड़ दे तू। भैया तो कहता हुई बिना रिसिया के बैठा हाँ। हाँ, मैं ना, हम ससुरारी के मरे मूड खराब है, जान ले, हुआ के बाती से। चला बान्ही तो ना है। हाँ, बान्ही तो ना है। तनी का हंसी मजाक कर सक, तोरे घो देखी ना जाती है। ले जवैया है कहर के तू। कतो न लई जाब, जा तोहार जौन मन कहा तौन करा। अरे तोहार बस चला तो बनवाइन दे तू। ई तो कहा आइन मौके से कहा थी भागे हुआँ से छोड़ाई के हम। बहुत हरामी है यार, जानते ना का तू। अरे का करिए अब हम? हवा चलता है, पंखा सब बंद कर देगा, पंखा सब बंद कर देगा तो। बंद कर दे, बंद जाता भौजी, बंद कर दे पंखा तनी देरी। ये लेकिन पंखा थोड़ी बुझाता है, हवा चलता है ना। हियाँ वो पंखा के हवा हियाँ आए। हमका लगा तू नहाए नहीं ना यार, हियाँ आया है। शुरुआत तोहरे लगे भाई, बताओ हमका। तो कहाँ हियाँ, हियाँ सही रहा, जब हेमू लग जात, हेमू लग जात, बुधिया थे। बताओ, बताओ, आया है। नहाए, नहाए, सही से कहा। तू ना नहाए होबे। के है, सुबेरे नहाए हम। राखी दूसरे जून से रहा, सुबेरे से नहाए, वो थोड़ी मान जे। ओसे ना, मतलब सुबेरे नहाए। हम तो 1:30 बजे नहाए। या फिर हवा बहे लाग, या फिर हवा। हवा बहुत तेज बहता है ना। हाँ, ऐसे कर जाए, थोड़ा फिर हल्का थोड़ा दूर। नहीं, हथवा लगाए रहे हो, ठीक है। हथवा तू ही लगाए रहे कि मतलब इसे पकड़े रहा हल्का सा बस। देखो तो एकदम चेहरवा में दतवती है। छुआ देंगे डढ़िया बढ़ गया है। डॉक्टर का है। शशांक से आरती ना उतारा गया। ए, धुआं वहीं के रहा। देखो, आगिया एकदम लगा था, थोड़ी है। थोड़े लगाओ, नहीं गिर जात है ऊपर। ऊपर गिरत बाद में हियाँ। या देखा। देख ला, ओकर टिक्का लगाओ, तू देखा। कौन दिमाग? पूरे हाथ धइले बा, टिक्का ऐस लगवावा गया है। के ना धरे रहा, सब धरे रहे। ये तू हटा यार भाई, भाई हटा। ओकर दिमाग देखा। पीछे हाथ लगावे जा। बतावा, सब राखी बांध बांध चला गए 5-5 बजे। ढेर ढेर जला दे हैं, इकट्ठा हुआ है। हाँ, उनस पकड़ लीस। देखे डॉक्टर। एक आदि पहले। बताओ, 5 बजे मेरे राखी बांधा जाता है। अबकी जीजा सबसे ज्यादा लेट आए का जाने रहा। नहीं, दोपहरे आए, बतावा, हम कल हम आवत रहे तो तू आए बैठा रहत रहे हियाँ। के? हम आए कब भाई, जब तू जात रहे तो हम आवे रहे हैं। अरे, तब की बताओ, संझा राखी बांधे आया। ई में ना, आपके हम ससुरारी में कहाँ टिके हैं हम? कहाँ रहे नहीं, वो गए तुरंत लिया के लौटे नहीं। अब का रही ससुरारी में यार, ससुर जी हमरे भैंस चरावे चला गए हैं, बूढ़ा जी चली गए हैं, घरे केहू रहबे ना, बस हम कहे चलते घरे अपने हम। जना लौटे सब होबे ना करते, भैंस चरावे गए मिट्टी। अरे तो हियाँ जाने के चाहे, जब दामाद आता सबको बुलाए के घरे, बताओ भैंस छोड़ दे यहाँ। तू तो कह रहे घर रखौते। थोड़े लगा दी, सही ना गिर जाता है। यह गिरे लाग साहब, देखा। झारत है बहुत ना। अरे शशांक। शशांक से देखा। अब एक जने के समय ना भाई आवे के, पानी बारिश होता, सुबह आ जाए के चाहिए उनका, काल है अवैया रहे, पता ना कान के, काल नहीं आवत गई। ले, ऐसे नहीं करे, भाई। सब पूरे एकदम डाल ले। चुआ, ऊपर चुआ ले एकदम। चिउटी अगर हाथ में काटे। रे, कहा तो दूरी इंदा तो तू। उ चोए है ये रसगुल्ला आटा ऐसे, ये। डब्बू। चिउटी ने काटे, पता कैसे लागे रसगुल्ला खा। ये को हथवा ऐसे रोपला निचवस ना। कपड़ा पोंछ ला बाद बस, में। पानी लेके आओ, पानी। या बा। जाए अब खाब, बिहान खाब। बिहान डिब्बा खाए। बिहान खाब। और ले भैया। का हो, मिठाई पाइ गया है? ये लड्डू ये जौन हम ला रहे, कहाँ कहीं लाके धइ दे भाई। कौन तू ला रहे हम? अब के छेना क्यों ना ला, इसका बात है? का वो खाया है? वो तो रसगुल्ला है। ये खा बेटा, ले ले। दीदी, वो खड़ी हो जाता नहीं कोई सा। खाते जी, हम ले खाते ही है। बिना हम खाए खवाओ कि खा ना तो खा, ना, ना, का करी? अब का, अब तू खवाए ना, सब खवा दे, खा लेते हैं, अपने ले ले। का खाओ, खाता? डब्बो लेबे का? और लेबे रसगुल्ला? तू तो उजर का बहुत खाता है। ले ले, जो ले रहे हैं का। उजर का बहुत खाता तू तो। अब ना खा ली। ये ले। थोड़ खिया दे बस, थोड़ के। पहले आत रहा, अब ना आया, अब छोड़ दे। का बात है डब्बू? छोड़ दे खा। खा, खा, छोड़ दे। थोड़ खिया दे, वो जौन बचा है, वो वाली, वो वाली। हाँ, वो, हाँ। एक डिब्बा दे दे, इसने दऊ दे। बस, बस। ले भैया। वो खाए तो। बस हमने, बस हमने खा लिया। रहे दे भाई, 1 घंटा बाद ढोइया लगे भाई। अबे मीठा देख देख जीजा जी भी आई गया है। बतावा गुप्ता हियाँ मिठाई ले जा, गाड़ी रोड खड़ी के चालान के देता है गाड़ी चलाने। हाँ। सूरत गाड़ी के 1000 चालान होइ गया है। हाँ, हम वो कल खड़ी गए रहे, लेकिन आज अंदर खड़ी गए दे है। मेरे पास गाड़िया रोडो खड़ी के जाम लाग जात है। ये बतावा, इतना लेट तक सोवत हैं, आ दतुइन कै बजे तक करत हैं? अरे, हमहू कुछ अपन कैरियर के बारे में सोचे क्या, ताकि सब जाने, हाँ, लौंडा कुछ कइ सकत भविष्य में। अच्छा, चला, जब सुधर जा, तब ठीक है। ओए, ओए, हियाँ। का बाटे? एक ही जाना, एक ही गिर उड़ जाबू, फिसल के चली जाबू खलवा। अरे ना गिरब, हम जात ही, जा तू बरसवा करा, दतुनियत बताई, जा बैठ के करा। सूटकेसवा के हियाँ लाइके धई देहे बा। ए, तेरी की मिठाइया सब हियाँ के उठाए के लाइके धरे बाई। का बा? हियाँ आवा तनी के हरिया। अरे तो बतावा ना, हम देखत है। एका के हियाँ लाइके धरे बा? ई हमका ला तोरे भैया लाइके हियाँ धरे यहाँ। अरे हम मिठइया बा, जौन कल दीदी रे रखिया बा, न रख के चोरा के लाइके हियाँ धई दे बा। ई हमका लगता लल्लू गुना बहुत ज्यादा दिमाग लगौबो करथिन वे। लल्लू गुना? हाँ। हमका शक तोहरे ऊपर होता है। हमरे ऊपर कैसा शक होता है? लल्लू हियाँ धरे होतन, हियाँ रहतन ना, सूटकेस हियाँ धरा बा, मिठाई, और तू बैठा है हियाँ। तोका का लगत है कि हम हियाँ लाए ही? चला भाई, ओनहु से पूछी से हम। तो कह देख गए ना भाई, सारा मिठाई गायब होइ जात। लल्लू, ए लल्लू। का बा? ई बताओ, सूटकेस में ले जाके मिठाई छत पे धरा रहे, हाँ? ना तो हम तो ना रखे रहे। तो के रख दिस? ओ कहता हमहू ना रखे, तू ना रखे, त के रखिए रान छत पे सूटकेसवा? वो नहीं भैगरा रखे रहे, हम ना रखे रहे। उनका बिगड़त है, कहता वो रखे रहा हूँ। अबे उठा ना रहा का तू? अबे ना, ई 420 नहीं किया, मिठाई आधा आधा बाँट दी, बता देना, सब खाए लेंगे वो। अरे, यस ना सब खा डइया, हाँ, हाँ, ना है, दो चार छठी खातेन, बहुत खातेन। अरे, आज आन्ही और उठ गया है। चला उठा, बरस उरस कैला, फिर खाए ला धई देत ही। ये बतावा। का बा? मिठाइया कहाँ रखे है? का करबा मिठाइया? हाँ, तो दतुन उतुन कइ ले है, तो कुछ नाश्ता उस्ता ना करी, मतलब, खाई ना। चला, आवत ही देई। अरे, चला सथवे ना। चला, तोहरे रहा स्नान, तनिक कहिए चौरा बीन ले चली, तो हलबुलाई गया। हाँ। हाँ, तो दीदी, अरे, हमरे राखी बांधे है, तो हमरे बिना आए है, तो तू चोरा के धइले बाटू। का तोहरे बिना है, सब तुहिन अकेले खाए लेबा का? बतावत या, हाँ, खा भैया। चला दे और खाए ला, और सब वहाँ घरे मनई। बहुत मालकिन बनी रहत हिन हमरो चीज में। चला। आए तू सब खाए लेबे की? अच्छा, चला जल्दी। इन धरे रे मिठाइया का होई गे? ए, तू धरे यहाँ पूछत हमसे है का होई गे? अरे तो हम धरे, हम ही धरे रहे हैं, ना मिलती है। हम कुछ जाने ना, हमका मिठाई चाहिए बस। का करे लायक धरो, हुआँ ना दे पाऊ हमका ऊपरा। तोरे दू जने गुनाटा का तो टार के धरे हो। अरे हाँ, तू जहाँ धरत या हम देखत है, यहाँ एक ना अंदर बा, चोरा चोरा अलमारी में मिठाई धरत है। कहाँ और धई जात बतावत हा तू? रुका रहा, हेरत ही, देखित कतौ। समझी, चोराए धरी है अपना। धरे रहित पता नहीं का होई जात है, इहीं कतौ ना धरी है। या धरे बाटू चोराई के, हैं? हमसे धोखाधड़ी। हियाँ हम ना धरे, अलमारिया में धरे रहे हैं। अरे हाँ, धरे हियाँ चोराई के, हमका अनहरी पढ़ावत है, अलमारी में रखे है यार। हाँ, हियाँ भुइयाँ में धरे, चूंटी माटा खाए भी ना की। है ना, ले, एक खाए ले बस, और पखा के पानी पी ले, बाकी भाई अम्मा देइहैं। ई तो लड्डू है। का सब मग ना देवे, भाई अम्मा देइहैं, सबका बराबर हिस्सा लगा ना, हम छेना लेब। छेना मान ला हिसाबे से हो सब भरे तो, अब ये सबके साथ फिर खाए लगबे। चोरा चोरा ये धरे यहाँ। चोटनिया उ नहीं की। लड्डू दे यहाँ।